पहिले करी जब इतना बड़े रहे, हई मेहर हम। हाँ? अरे, तो ऐसे झोंटवा धर, तुम्हें पटक के खमवा के देब धर के हम। एड़वा, एड़वा, जोर मार मार ना। तो गलुका फोड़ देता। भतारो लायक रहू न जाबू। देखा? अरे! देखा कैसे? चली देखी तनी कोहड़ा ओहड़ा लगाए रहे, फरल ओरल ह कि ना फरल ह। हाँ, एक बतिया त लेत ह, आज खूब बढ़िया के, एकदम बढ़िया तड़कता भड़कता सब्जी बनाई, पचफोरन मार के। और बहुत दिन से अगोरत रहे, अब बढ़ी तब बढ़ी, एतना बड़ा होइ गइल बहिनी, ओके बनाइब। एक तो हमहू लार हमार चुअत रहे ले, मतारी हमार पता खइले रहे कि ना खइले, हमार लड़िका 3 महीना के पेटे में उहो लार चुआई बहिनी, एके बढ़िया से खूब तोड़ब और बनाइब एके। चली देखी का होत है, दीदी बहिनीन के देबे करब अपन। का हो? का भइल दीदी? का करत हऊ? ये कोहड़ा देखत ही, अउ ठीक ठाक हऊ? ए भा, हम तोसे एक बात, हम तो ठीक है, लेकिन तोसे एक बात कह के रहली है। बतावा। अच्छा, ई बतावा, तू आपन अदिमिया का एकदम बहेला छोले हऊ का? तोहरे होश खियाल है, तोहर अदिमिया कहाँ रहन, कहाँ उवत हन, कहाँ बिसवत हन, कहाँ जात हन, कुछ खियाल उआल करलू? काहे ना दीदी, कहाँ ना हम कामे जात हई। बक, हाँ। रानी वरी, काम थोड़ी करा जालन, तोके ना पता? नाही। अरे रतिया दिनवा तहार अदिमिया जन हऊ फलाने का औरतिया ना हउए, हेलो, हेलो, जान, कानी का, का मालूम, I love you to, फिर ओकरे बाद चुम्मा करत रहला। कहो दीदी, केकर मेहरारू हो? अरे बहिनी, हऊ जे बकचोदवा एकदम पगलंठवा जौन हऊ, पद्दन, पद्दन समनाए कला, ओही के मेहरिया हो। हऊ जौन हेतनी बड़ी है? हाँ, जौन भुजकुइयवा भरे का हो, तैसे चमवा उज्जर बाटा, ओही के कहत है। कहो दीदी, नाही, तू गलत कहत हो, ऐसन हमार मरद मनवा ना है, नो? अरे चुप रह, तू अपने आँख से देखली, कान से सुनली, तब हम जाके तोसे कहत हई। हम कहली, एक औरत, एक औरत के तकलीफ न समझिए, तोहार घर बर्बाद हो जाई बहिनी। सारी कमैया वही के ले जाके देत है। ओकर आदमी तो बेरोजगारी है, घरे बैठल हुआ, उ तो एक पैसा कमाला नहीं। ऐसा उ जब जेके कमाई देखला, ओके फंसा लेला। कहो बहिनी, आइके घर में घुसुर घुसुर हमसे नगद नगद बतियावली, उ ऐसन ही हउए? अरे मुहवा का चिक्कन है लोग, दिलवा में पाप है, पाप है ओकरे दिलवा में, तू ना जानलू। हे देखा, हेती हेती लड़कवा, हाँ। और बुढ़िया, जवन का पूरा गौवा भर हल्ला हो गल, इतना तक कि नदिया के वो परवा कुल कहत रहलन। अरे बहिनी, कहाँ ह देखलू हमरे अदिमिया के आज? हम देखा तोरे अदिमिया के हम देखे ह, जब साइकिलिया से जात रहलन ह, त ई इतना बात सुने ह, कहलन, "I love you to." हाय हो, मोरी माई, I love you to कहने है। अरे बहिनी, इतना मत सोचा, उ रात रात भर जालन मिललन ओसे। अरे बाप रे। तू तो काम करके सो जइबू खराटा मार के, का ध्यान देबू? चला बहिनी, हम इतना बात बता देली, तू अपन दिमाग खोल ला, अब हम चले, ठीक है? जा। अरे मोरी माई रे, हमार करम फूट गया, नदी के गाड़ा, उहे पदनवा बो, पदनवा बो, वही के लेके एकदम जीव जान से परल। आज ओकर ते नौछावर हमें करही खाओ। आज चलत ही बताइब ओके, आज ओकर झोटा उखाड़ के तनी मार मारब ने, बुजरी के ने मारत है, पूरी जिंदगी नरक कर दे। तबे कहिला कहाँ ये कमैया मैया ना देतन, भरत जाते, भरत जाते, भतार तेकर गल्ली गल्ली खाली ईटा गारा करत है, उ बहुत बतियावत है। आज देखा ओकर हम का करी ला, आज से होई जमन होए करे, होबे करी। अब मजा आई। हाँ, अब हमार न मनिहे ई निभौरू न, अब झगड़ा त लगाई देले बाई, अब ओकर त मनबे करिहे। अब देखे में बहुत मजा आई। मार के तो हमार खराब। हम तो न मारब। अरे भैया, मार, अरे ये मार ना। अरे ए हर जइया, हाँ? तू इनके बहेला छोड़ ले है, गाँव भर खाली घूमे के घरे ओ घरे, हमरे आदमी के मरले हन, फंसा ले। तू के हऊ हो? के हई? हाँ? बताई हम के हई? के हमरे आदमी से रोज फोन से बतियावे, इहे कुल करे भेले है, हमार जिंदगी एकदम ई नरक कइ देल है। अरे भौजी, हम जनबे नाहीं करीत, एन इतना काली नागिन है। एक एक विपत नौ नौ हाथे का। ए मुँह फुकौनू का जानी कहाँ से लेके आ गए? और तू के है रे? हैं? हमें ना जानती? नहीं, तोके ना जानी थे हम। ये मैं ना जानती। तू जाना ला ना हमें? करे, ई अपने नाहीं जानती है ना? नहीं, हम केहू ना जानी। हैं? नहीं। अरे जा, हमें विश्वास नाहीं रहा, लेकिन अब विश्वास पूरा तरह से होइ गया। ए कैसे आ गई? हैं? तोहर का कैसे हो? तू रखले है, हम जियरा जानत हो, तबे हमार आदमी हमसे ना बतियावे, ना 1 रुपया दे, पता लगल है, का रे? तो हम अइली। हैं? हैं? पोल खुल गइल तोर पूरा? अरे भतारे कमाई तोर कहे के मतलब हम लेत हई? हाँ, तै लेत हई। हैं? तै लेत हई, हमरे भतारे कमाई। आकाशवाणी भई रही तोके? हाँ, आकाशवाणी भई रही। अरे जा, हम जैसन बाटी सती सावित्री ना, वैसन तो होए ना। अरे, तू कितना सती सावित्री हऊ, दिखाई ए, चुप भूखा बहुत तोहार पूजा करे, बहुत रोज संझा सबेरे आरती तोहर उतारो करे, कुल आरती तोहार निकाल लेब हम। करे, हम त कहते रहे, ए कैसे कहीं, भौजी कैसे कहीं? पता ना हर जइया कैसे आए हमरे दुआरे चढ़ के हमें कहे उल्टे। हैं? कहो, भौजी, तोसे के कहे से? अरे भैया, पूरा गांव जानत है, सब दरे दुश्मन थोड़ी न है हमार। हम आगे कायल, हमें केहू ना कहीं पीछे कायल, दन से राख लेहनी है। तब इतना बतियावत ना, उ पैसा देत हमें। अच्छा, तू आई हो, फेंटा मार के हाँ, हमसे लड़े, फेंटा मार, लड़े, हमसे लड़े के जाबे। लड़ा, मारबू ना तू? मार के जाब तोके। ई ना, तोहरे भतार बाटे, हम बिना भतारे के बाटी? बिना भतार ना, तोर भतार बा, खुदे डिसाइड करिहैं कि तू का करत हऊ। अच्छा, हमार भतार जौन कहे तू मनबू? हाँ। तो तू हमरे भतार मेहर बाटू का? हई मेहर हम, पहिले काली जब इतना बड़े रहे, हई मेहर हम। हाँ? हई मेहर। हऊ? हई मेहर। तोहरे नाहीं है। हई तो गाँवपुर कहा तो कौन हरजइया कहस तोसे? कौन हरजइया का गाँवपुर काने है? हाँ? हम तो बड़ पूछइबे? हम तोसे बड़ जेठ रहली ना, जेठौले के रखली। हम तोरे भतार के अरे जे जल्लादी नागिन का कैसे रखले है भैया, हटता जाए दा। अरे हमारे आदमी के ना केहू का आदमी ना रहा, बाकी हमार आदमी तोरे आदमी के नहीं, तबे नागिन के ना पीछे से डसत हूँ ने। पीछे से डसत हाँ, तबे। तोरे भतारे कमाई हम कहिए ले ली, हमरे भतारे कमाई ना रही। गर काटत हूँ ने। पूछइबे ते? गर काटत तू रोज, कब हें जाती, वहाँ जाती, चल जाबू लुपा लुपा ओके लेके घूमे, कायदे से चली जाओ, नहीं बना देते हैं हम। ना जा हम क्यों ना आए हो यहाँ कलंक लगावे? अब तू ही फैसला करा। हाँ? अच्छा, ई कहत है। का? हाँ, जब तोके इहे कुल करे के रहा, तो का करे हमसे बियाह कर ले? तोसे बियाह कर ले, तोहरे लगे ना रहित, हाँ? हमरे लगे रहा ले, हाँ। लेकिन पीठ पिछवा केकरे लगे रहा ले? पीठ पिछवा रतिया दू ठो, तो का तोहरे खटिया पर से उठ के ओकरे खटिया पर चली जाइत है? हैं? बतावा, हम ही है तू? हाँ, तब ये कैसे आइली ना? अब वो पता ना कैसे आइन, हम का जानी? पूछ। पूछत है, क्या कहे तोसे हो? हैं? हमें गाँवपुर सब बतौले से। गाँवपुर के काहे बोलाइबू? काहे बोलाई? हमें गाँवपुर काले हम जान गइली है। जान गइली? हाँ, तो जान गइली। हमार कपड़ा नोच के ले जा। नोची ले, तो रहू के नोची, तो झोटबे उखाड़ी ले। अच्छा, ए भौजी, ए, ए, शांत, शांत। भौजी, तोसे के कहे से? अरे भैया, जान गइली है बस। जान क्या कहू? काहे ना जान जा? हैं? काहे ना जान जा रे? हमरा आदमी से रात दिन बतिया दिया और गला फाड़ती हमसे। अरे हो देखा, गला फाड़ती हमसे। नहीं तो कम है हम। मारबू हमें, मारा। मारब। मारा हमें, मारब। दिखाई। मारा। मारब। आ ये छिनारा लगाए, मालूम नहीं, देखा, बिना भतारे आदमी, तर तर आदमी हमका नहीं लड़त हिन। लाज शरम धो के पिए गइलिन। अरे तू कवन बड़ी शर्मी बाटू, अपने भतार पूछ ले हम कैसन हई, अपने भतार पूछ ले कैसन हई। अरे तू तो बड़ी दूधे धोई बाटू, दूधे धोई बाटू। हमरा इतना बड़ा एक लड़का हो गया ना, और बतियावत ही ते, हाँ, और कबो तोरे आदमी कुछ कहबे ना करे, हमरा आदमी के सजे ते राख ले पीछे नहीं। हम कवन खटिया सुताई, सुत गया एक लगे, कोरा में सुताई ले। तू तो उलाई हो, अभी ते जानत है का? उज्जर चमड़ी लेके खोली, अच्छे अच्छे करे कह दे बस। देखा, हमरे घरे आके हमें चिनार लागो, हमें जानतू ना, पूरा जवान हम मारब। सही कह दे, देखा, देखा, ये मारे कर, देखला? जानतू ना, देखा इनका, का भौजी, हमरे कुछ समझाई ना हो तो करे। चुप भुकन दे। जवन जे कहते तवन मान ले है। अरे मान न लेब रे, मानम ना। हैं? आ जब सही तोहार मतलब हम छिनार है? हैं? हाँ। अरे छिनार न रहते तो केहू कैसे कहत? तू कैसे कहा था, मैं वो बतावा, केहू जिन माना तू। हैं? तू कैसे कहा? केहू काहे ना मानी हम? मन बा दुनिया के मन बा? जब सही ये कैसे आए है? तो अपने आदमी से पूछे होते, हाँ, हमार घर फोड़त है आके। देखा, देखा, कैसे मन नहीं हमार घर फोड़त है आके। घर फोड़े वाली कौन बात है? हाँ। हाँ, जब जैसन हऊ तैसन बतावत है सब। है हम वैसन? हाँ? बोला, जे कहे है बोला, के कहे तोसे? देखा, मार देनी हम। ए भौजी, तोसे के कहे से? तोसे के कहे से, मैं वो बतावा। हमसे कैसे लड़त हिया? हैं? हमसे तो टाटू के मामी कहिन है। मटरू गो का पाटू मम्मी। हाँ, हाँ, चला। ये मारत है तो तू काहे ना मारत? तू मारा। मारे वाला खाली भाव दैसे। हाँ, मारा मुझे से, साइलेंट। एक्शन। के तोसे कहे से बतावा? हाँ? के तोसे कहे से? आ तोसे के कहता है बताओ? अरे हमसे मटरू के मम्मी कहिन है। हैं? मटरू के मम्मी कहिन है। अकड़ू जिन। हैं? अकड़ू जिन। का करबू तू? का करबू? देखा देब का करबू। देखा दे तू आज। बतरा तो और देखते रहिए का करबू। तू हमारे भतारे के सामने हमें मार जाबू? हाँ, मारा। अरे ये मुंह फुकौना ना बोले ना, हम तोहे भी दिखाती है, मार दिखाओ, दिखाओ मार के। दिखाई। अरे तो ऐसे झोटवा धर, तोहे पटक से खमा दी देख धर के हम। अरे ना जोर मार मार ना। इसे गल को फोड़ भतारे ना रहू ना जाबू। देखा? अरे, देखा कैसे ए, चल तैयार हो, तैयार हो, तो निकल यहाँ से। कहाँ? नहीं, अरे जो रहे लायक ना है यहाँ। हम रहे लायक ना है? नहीं, कतई नहीं। शर्त पे ना रहा, पहले बोलाए के जवन रंडी कहे हो हरजइया, बोलाए पूछाए दा, अगर हम ऐसन काम करे तो हम चली जाए। तोर मुँह ना देखम ना दिखाई। को भौजी तोसे के कहे से? बताओ, सही देते हैं। कट। तो है बार बार पूछे क्यों? तू बतावा, कहता भैया हमसे मटरू बुकनी है। हाँ, मतलब तू पूछा ना, उहे घोर के पूछा ना। चला, तोसे के कहे से? तोसे के? के कहे से तोसे? बताओ, अपने आँखी से देखे है? हैं? हम अपने आँखी से ना देखली। गाँव पुरखा त हमें मटरू बोकानी आई है। ओ, मतलब बात यहाँ दूसर बा। कौआ कान लेके गया, केहू कह देस कि तोहार कान लेके गया। कान नाई टोइन, चली आइन फलाने बगिया उखाड़े। सही कहले है। हाँ, सही कहे है? हाँ, सही कहले। कवन कहे है, उहे बोलाए दे, सही गलत पता लग जाए। मटरू बो कहले है। तोसे मटरी बो कहले भौजी? हाँ भैया, मटरू। रुका, रुका, हम बोला के लेके आवता है। बहुत जल्दी। ना आज तोहरो खैर ना हो, ना खैर ना हो। हाँ, देखा। हाँ, जेकर खैर है, तेकर ना। अगर सही न निकला, जेका तोहार ये मार के मुँह लाल कर दे, करके तू न पत। ए, आइ गिन, ए, आइ गिन, ए, आइ गिन, आइ गिन। का भल, का भल, का भल बहिनी? तो ही कहले रहलू है कि का बोल जाला कि हमरे आदमी से बतियावे ले? का बहिनी? तो इन कहले रहलू है? नहीं। ए, भौजी, झूठ जिन बोला। कहो। झूठ काहे बोलत हऊ? अरे। इनके आदमी से हम कहिए बतियाए? कब हम कहली बहिनी, कैसे झूठ बोलत हऊ? तो ही कहले रहलू है, हमारे एक कोड़ा टोड़ा कहलू कि अरे, तोरे आदमिया के। ऐसे के कह रहा है? ए, यहाँ कह रहे, नहीं कह रहे। हम तो से कब मिले, काहे झूठ बोलत हऊ? अरे, जो हम कोहरवा डालत रहे। नहीं, हम ना कहले। नहीं दीदी। तू हमें मान सकलू, हम कह सकीला ई कुल बात? ये का लेन बहिनी, ये नहीं, नहीं, हम ना कले। ए नहीं काली, नहीं, नहीं। अरे हम ना कले, ए नहीं। तू झूठ बोले काले हैं, हम कोहड़ा टोवत है, गइनी है, तो हमसे एक में तेला लगौनी कहानी है। अरे बहिनी, हम तो तोके पहली बार देखत हई हम। पहली बार ना है बहिनी। ए? काहे तू कहू बतावा? अरे हम ना कहले हई। अरे ऐसा ना मनिया, झगड़ा लगाइन है। ए नहीं, झगड़ा लगाइन है, नहीं। अरे, इतनी कुटनी, इतनी घर फोरनी, हम तोके ना जानत रही है। अरे हम कहला नहीं ना। हमार घर फोर के तोहे मिलत का, हमें वो बताई दे। हैं? हम कहला नहीं। हमार इतना बढ़िया परानी, हमें इतना जान से ज्यादा मानत है, और तू आज दुर्गो भिड़ा के एकदम तू हमसे अलगौआ करावे प उतर गयू है। कुल तो कुल, हमरे आदमी से अगर कराए होतू तो ठीक रहा कुछ, और तू ये ना हो गऊ भिड़ाए दू, ए जाए कहाँ हमारा आदमी विश्वास करे। हम कब तोसे मिलल लाली बहिनी, वही मिललू है तो का तू गाँव पूरा हल्ला हो गल, हमका बहिनी का तो कहलू ना कि तोहर आदमिया हऊ, उनके मेहररुआ कैसे करा रखले है? नहीं, झूठ मत बोला। झूठ तू बोला, तू घर में झगड़ा लगा के खाली भइल हुआ। तू देख ले, यही देख ले, जवन आऊ मुंह उठा के अरे, अरे, भागा नहीं, नहीं। पहले इनकर निकाला, इनकर पता नहीं बड़ी, अरे, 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 मार, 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 कुटनी ना मार। छोड़ के धर दे यहाँ। अरे बाप रे बाप। अरे दीदी, हमें माफ कर दे, इहे कुल कहले से हम ना कुछ कैली है। जा बहिनी, बच गयो, नहीं तो आज बहुते कुछ ए भैया, हमें माफ कर दे। जा, जा भौजी, जा तू, जा। जा थी ना हम, हम केहू के चढ़ौले में अब ना परब। अरे चला जाओ, बाप रे बाप। माफ हम कइ देब, लेकिन पढ़े हऊ, लिखे हऊ, पहिले कौनो बात सुना करा, ओके गुना करा, तब जाके धुना करा। ए बहिनी हो, उ कहले से तो हम कही के जाने तोरे घर आवत जात हुए तो उ सही कहत होई। तो तू अपने आदमी के ऊपर विश्वास ना कर तू? करीला, अब इतना बता दिले, एक में तेरह बता, तोरे आदमी के विषय में केहू एक में तेरह बता, तू के कैसन लगी? रखले है, ई करल पैसा मांगे लगे, कुल। अच्छा, चला, हमें मतलब माफ तू आई गऊ, सुन के ओकर चढ़ के तोहरे मिजाज। जा, अच्छा, जा। हमें माफ कर दे, जाथी ने। जा, माफ करब, और का करब, जा। तू हम बोली थोड़ा मारा। हम माफ कर दे। चुप रह, भुकौने। अरे रानी हमार, तू तब भी सुन। अच्छा, चुप रह। अरे सोना, हम तोहे थोड़ी कुछ कहे। अरे, उ जब इतना कूटनीति करे, तही से हमार मूड खसक गल, ताव में आइ गे। रोवा जिन, रोवा जिन, चला। चला, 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 चला। तू काहे ना विश्वास करा? अरे, उ कुटनी के चलते हम ना विश्वास करे, लेकिन अंदर से रहा। तो हमें छोड़त है? नहीं छोड़त, अरे, चला, चला।